हाल ये है। ठीक है यार। हौ सुस्पटो खोला यार, आज हमार नटई खतम होई का? खुला यार, खुला है। अच्छा। देखा, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? वैसे भैया, एक बात पूछी? का पूछा यार? ये अप्रैलो, 20 अप्रैलो का बा, जोन घर वाले बहुत खुश हो? पता ना यार, हमका नहीं पता का बा। ठीक है संवरिया। हाँ। रुको जरा, सबर करो। नहीं यार, 20 अप्रैल का कुछ हुआ है, घर वाले बहुत खुश हैं। का बा यार, मुँह बताओ, मुँह बताओ अपने घरे। हमका खुदे ना पता, तुमका पता हुआ तो बतावा यार। हमका यार पता ही नहीं ना। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। देखा, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तो चलिए शुरू करते हैं। सही बतावा यार, 20 अप्रैल का कुछ हुआ है? अच्छा यार, हमका लागत है रिजल्ट निकरे वाला है। Oh my God! अच्छा, जोन अबकी पेपरवा भरान का है? हाँ, हाँ, हाँ। क्या बात है सर, क्या बात है सर। यानी कि अबकी रिजल्ट आवे वाला है 20 अप्रैल। हाँ। तबे भैया हमरे घर वाले कहते हैं, तुमका सारे भाई भगाए देबे, फेल हो जाबे। एक टाइम सोचत ही पास हो जाए, अब कि हम सोचत ही रिजल्टवा ना आवे। फेल हो जाबे त कहाँ भेजिए यार घर अब? ठीक है भैया, फिर जाते ही घरे, 20 तारीख का रिजल्ट आवेगा, ओके बाद 20 तारीख के बाद तुसे ना मिल पाऊबे। चला ठीक है, रिजल्टवा निकल जाए तो बताया यार। हाँ यार, घर वाले भगा देंगे।